ए बिट्टी रे, राखी बान्हे चलत ही, जवन पाए कुल ले लिहे। एक काम करू मम्मी। हाँ? गाड़ी मांग लू। हाँ। हमार कुल सहेली देखा थी ना तो हंसा थी। का कहा थी? कहती ता मम्मी पैदल जाती नहीं से। अरे बिट्टी, ऐसन का बात बताई ने, हमार भाई के तोहार मतलब मम्मा अबकी यूट्यूब का पैसा से ना गड़िए खरीदे हैं, उहे ले लिया जाई। हाँ। तहू मांगे हमहू। ठीक बा। अब बैग वैग लिया नहीं है, एक आध बोरा धान गेहूं कुल उठा ले चला जाए। हाँ। चल देखी करो देखात ही नहीं कौन दूर हो। चला। चली अम्मा के बरवा हो बांध दे, पता न कहाँ चली जात ही। अबे बिट्टी के वो आवत होइहीं, मेहमान आ जाइहीं। ए अम्मा, कहाँ गईन? अम्मा हो, अम्मा। का हो? अरे अब तू बरवा बांध दे। अरे, यही बैठी है, निबिया कराव, तू काहे ना? अरे, आवा, यहीं आवा, अब का हुआ है? अरे भगवान, हम आराम से बैठी है कुर्सी पर। बिटिया के आवत इतना खुश है ना, बतावा, आज हम गई होई तो अपने नैहरे, नाई रात बिट्टी आ जाए, तब जाऊ, तब जाऊ। अम्मा, उठी नाई पावत है, इन्हें से इनकर जांगर जरिया हुआ बाटे, जाई के पड़े का? अच्छा, आवत हूँ, आवा। बैठा, बरवा बांध दे। अरे, ते चल, हम थोड़ा बैठा। अरे, बैठा यहाँ साहब, चल तू ना कुर्सिया पर। यहीं बैठा। ले, आ, बैठ जाते। बैठा। अरे, मेरी माई। कहो अम्मा। का हो? अबे तक बिट्टी आई नाई। तू तो कहत रहू बिट्टी सबेरे की निकरी बाटे, जवन हो गई। ये बहिनी फोनवा तो किहे रहीन, अब का बताई हम। हाँ। आवत होई, गाड़ी मोटर है, लेट फास्ट होई गयो होए। हाँ हो। हम तो कहत ही समय से आ जातिन, खाना वाना अपन बनाई लेतिन, तो का सबेरे में हमहू निकल जात, जब जौन हो गई, रखिया बान्हई। मतलब खाना बनाई रही है तब तू निकल जाओ। हाँ, और का? अच्छा, मिलजुल के बनाई लू खानवा ना। अरे तो खानवा मिलजुल के का वो ना बनाई पाई है? ये आवत का हो बेटी? हम मनई कैसन देखात है? अरे हमार तो पार रहत बाद में पर। बिट्टी आवत है ना, हमें लगे जीजऊ आवत है। रह दे, रह दे। भाई नवा आवत है। अरे बाप रे। हाँ। अरे राम, अच्छा, अच्छा, चला स्वागत करा है तू। अरे बिट्टी आई गई, जवन हो गई। हाँ, अरे भौजी आई गए। अरे, का रे? कितना में तो का गिरे जिसम का? दीदी, हम जान के नाहीं खेले हैं। उठाओ, गिरा दिए इतना जो हम लग ना। का रे माई, कैसन पतोह बियाई है रे, हमके गिरा दी है, गोड़ धरे गिरावी है। माई जी, बतावा दीदी, उठा, हम उठा देते हैं। उठा। अरे मोरी माँ। अरे माई, भगवान। ए दीदी, हमें लागल गिरावत है तुमका। माई बार बार, तू इतना काकरी मोटाई गई हो, खाई, खाई। अच्छा। माई, माई, क्या इतना मोटा नहीं? लगत नहीं। तोहार माई खिया पे नहीं कि हाँ, ही घर में होती तो सब जन तू छोटकी भौजी हो? हाँ, दीदी। भाई, ये तोहका छोड़ दे, तो कैसे फिर चली जाओ? अब दीदी, नैहर में केहू बीता बाटे, बीते, हम ई नाते चली आए। तो बढ़िया करतब करे, तू का करे छोड़ते हैं, अच्छे से रहा करे। अच्छे से रही दीदी, कुल कमी हमरे में नाई रहा, तोहरे भाइयों में कमी रहा। भाइयों में कमी हो तो तुम्हें छोड़ते ही ना, तू तो पक्का उतू ना तब जानू। आई गई जहर उगलई। का बोलू है, कुछ बोलत हूँ का? नहीं दीदी, हम कुछ नहीं कहे, कहे दीदी के चला घर आ। चला, हमार माई लखत होए। हाँ। गिराए दू, हमरे इतना चोट लग गया, देखा। ए दीदी, माई से बताऊ जिन, अगर बताई देबू ना, भाई चार बात हमें बोली है दीदी। मैं तो सावत है, हमका गिराए दी है। आओ। ए दीदी, बैग वैग नहरिया का कैसे से आए हो? बैगवा ले के का ले जाए? राखी बान्हे आई, दो तीन बोरा भर के ले जाब। बड़ी हरजाई बाइन, ये तो हमें लागत है बैगवा ही से ले जाई। हमार भतार खुदे कंगाल भवा, कंगाली में कंगाली डाले, यही नाटक गिल करे गरीबी। काऊ कहत हो? हम, अरे दीदी, कहा थे जल्दी जल्दी बढ़ी चला। अच्छा, चलो। हाँ, कैसे आवा। बड़ी जल्दी जल्दी गिरा दू, अरे दो तू बगोड़बा। अरे देखो, मोहना देखो अब आए। देखो, चला। देखा। नानी घरे आई हो, गोड़ धरे। अरे बाप। अरे नानी, नमस्ते। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे। का भा? काहे सब हंसत है? अरे बाप रे बाप। ए बहनी। ई के है? अरे तोहार बुआ है। ई का बाबा? अरे बाप रे। मोहना में कुछ लागबा कीचड़। कहाँ लगा मत ना। ए दीदी, ए दीदी, कौनो मिला पान खाई तोरे मोहना थूक देहन का? चुप रह तू। ये का लेके आई हो पहले? देवारी मुंह रगड़े हो का? ऐसा नहीं जो पनवा खात रहा ना, वो ऐसे ऐसे रगड़े है। अरे दीदी, आ शीशा लिया, शीशा, शीशा लिया, शीशा लिया। अरे बैठ जा, बैठ जा। लिया जो ना, आधे साफ कर। बैठ, हाँ, लिया, शीशा लिया। ई माई छोट के नाते लिया है ना, कई साल से। ये का के लेके आऊ है? माई साड़ी उड़ी का पहन पाई, ये तो लेके आई। अरे तो बैग उग तोहरे नहीं रहा? ए माई जानत है? हाँ? बैग लेके आई ना, बस बैग में 2 किलो लाई भर देती, 1 किलो गट्टा भर दे, कहीं ले जा। अरे बाप। अबकी जान तू, माई के साड़िया में सोच का है, अबकी सोच का है, जौन भैया गड़िया खरीदे है ना, हाँ। वही लेके जब राखी बनाई और सब। अरे बाप जा बिट्टी, उ ले आओ, शीशा ले आओ, शीशा लेके आ बिट्टी, शीशा। शीशा कहाँ बा? शीशा ले, अपने बुआ के पहले मुँह देखाई दे। शीशा? हाँ, सही बिट्टी। मतलब का? अरे, काहे ये इतना हंसत है? बुआ तो एकदम हीरोइन लागत हौ। सही में? हाँ, देख। हाँ, देखी। लल्लनटॉप। हाँ, ई का लगा? कहाँ से लगा के आहू है? अरे माई, हम दवाई खाए रहे, नींद में रहे बिट्टी, से अपने कहे बिट्टी में पाउडर लगाए दे रच के। हमें लाग माई बिट्टी से नहीं पोत देहस का दुनिया भर। No, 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 no. गड़िया में आवत रहे ना, हमें पानी का मिला, कहे तो सोइ जा। लागत है सोइ जा, कौन चोम में काम आ। अया दतवा तो धसा बा। अबे तोहार भैया देखी काव कही है यार। अरे, आई देखा नहीं। अरे कम से कम भैया, भैया का, एनका आदमिया देखियन तब का सोचियन मार दमदवा। फोटो खींच दे, हमरे भेज दे। हाँ, नाम का, अरे मोरी माई इतना हम जात हई खेले। रास्ता भर हम देखबो नाहीं कि रे, ऐसे हम वीडियो में जे बने रील डाल दी। चला धरा, अब आई जाऊ घरे। अब तो मुझे के देश दुनिया तोहार देखिन ले है। अब घरे काला जात हो, हमार नाक कटाई देहु अब एकदम से। और बतावा, लड़का उड़का ठीक है? जवन चुमवा लिए होए, ओहो सोचे कि हम गुलगुल्ला गाल पाई गए। अरे माई, चाहे तब अब सोई रही, हम थोड़ी जानत रहे। वो हमें कहे सोई जा, हमें लगा भाई, सोवा मुआई होत है। पता नहीं का करे, हमें तो कुछ पता नहीं चला। हमार ए बिट्टी, बोल रही है। अच्छा, ई बड़की बिट्टी है तो, हाँ? ए बिटिया, यहाँ का बैठी हुई है, यहाँ झुरवा बैठा रहा। का करी बिटिया? मार इतना गरीबी माटा गिर बाटे यहाँ। माई जतिये नाई बोरे, हम का जानत रहे, अगर होत होई त हम करे देत कुछ। इतना दूर हमार गाँव बा, ये देखे तो का सोचे होए कि उनका फलाने अरे जाए तो चुप रहा, साल भर में एक दाई तोहरे दुआरे आई ना दीदी, तो अच्छा, ऐसा है? ई का ले आओ दीदी? कपड़ा का पहनब भौजी, 2 दिन तक रहब, 2-3 दिन रहब। रहबो, तोहर बूढ़ा कहत रही कि घरे बा नाहीं, तू रहे बिन चली आऊ, झूठ है चली आ, अच्छा किहू चली आऊ। बताऊ चरे लगा भैंस लगा। तब दीदी का लिया, यौ देखी रची, राखी लिया, अनरसवा लिया, खाई रखे भरगी बगी मोहरी रखी। तू ना देखू का? अबे हम ना देखे रहे। चला जाए, का करबो भाई, खाबू गाँव का? राखी लिया ही, देखा? देखावत ही तुम्हें, हम राखी लेके आई ही। देखा, सोचत हम झूठे कहत ही ना, हम राखी लिया आई है, देखा। तो हम देखे लिपस्टिक और लिया आई है। अरे वाह। या देखा, हम राखी लिया आई, मजे के लिया आई है। ई कहाँ राखी लेके आओ बहिनी? हम तो सोचे तू सोने न हम देख के जरत रहत रही, भला चला ये लेके आई है। अरे मैं, ई तोहे का लागत है? अरे, तो 5 रुपया के लेके आओ बिटिया। जा ले, ई 5 वाला ना होई। हाँ। ये उठा वाला, का बोलते, सिल्वर वाला होई। अरे, हम तो सोचे हम आज बिटवा के मरे हाथ खप चम चम चम। अरे माई, एकर कीमत हे दीदी, हम तो कहा थे कबो चनियो बांध देवा करे, इतना दिन से ये धागा बांधत चली आवे। सिल्वर तो लेके आई बहनी, ई तो धागा दिखाता है। हाँ, धागवा तो लगा बाटे। ऊ सिल्वर, सिल्वर है, धागवा कलर के ओकर पेंट भा बा। हमार बेटवा सोचे ना, आज माँ बढ़िया परदेस से आई बा, हमरे हाथ में इतना साल के बाद आई तो हम धागा बांधे, तो धागा दिखाता है। अरे दीदी, हम ऐसे दिखान है। नहीं, एक एक राखी 5-5, 6-6 हजार पड़ा बा हमारे। ठीक बा दीदी। पानी उनी पीबू? ये बहिनी, कैसन झलकत भौजा, अबे पूछत पानी उनी पीबू। माई रे, कैसन ये पानी पूछे वाली चीज है? अरे जाबू ले आओ, का पूछत हऊ है? ए, मैं उहे भौजी हूँ ना, भैया छोड़ दे, अरे उहे है, बाकी सुधर गई रही अब। अच्छा, सुधर गई ही। सुधर के बाकी देखा कि आज तुम लोग का दिमागवा घूमत, अच्छा असली कहाँ नैहरो ना जाए का। हमें तो ना लगा सुधरी बाटे। का बताई, हम बताई दे तो माई मरबो करे भौजैया के। जाई के हमका गिरा दे। हे दीदी, जवन कहा बा खुल के बोला, अंदरवा में एक ठसा जिन जानू। जवन कहे के रहे, खुल के बोला करा। अच्छा, बोल दे। हाँ, बोल दा। बोल दे। बोल दा, पहिले वाली हम ना रह के, हमहू बदल गई है। जमाने के हिसाब से चलत है। ए माई रे, हम बतावत है, हम आए ना, हमें गोड़ धरे के बने, हमें गोड़ देख खींच हमके गिराए दीन, वो दू दे गिराए दीन, हमरे चोट लग गए। अरे, इतना ननद भौजाई रहो, मान ला हमसे धक्का ही लग गया, गिर गया, तो का होई गया? अब कहा थे, का कर इतना खाए के मोटान अरे, है। वहाँ पारी उहै सीख के आई बा, धक्का मारे ज्यादा जानत है। पाऊ, झगड़ा लड़ाई दू, अब तो संतुष्टि तोरे कर जाए, करेजा में ठंडक बैठ गया। तो कहू बता, कही तो, कही तो, हम तो नहीं कहमें यार, तोहे तो कही तो हम का करी? आग लगावे बिन तो आइन गया। अरे, तू जा, तू पानी लेके आउ, तू बहिनी। काल तो जो अपन नैहरे आग लगाई आऊ ना। नहीं, हम तोरे जैसे लुक्की नहीं लगाइत ना। अरे, तू जा, तू अकेला भग जाओ, तोरे दोषी नहीं कहा तू। तबे तार भौजी फोनवे काल करे रहे। इनका पूरा बात नहीं सुना। बताओ, बताओ। ये सब देखा, अब अच्छा, झगड़ा करे नहीं। ए भौजी, आपकी राखी बनाई काटे दे। ए बहिनी, राखी बनाई, हमार भतार बायन नहीं, हम कुछ देबो ना। ए सुन, भौजी, सुन। दूरी जाई रहा। हमार बात ही सुने भौजी। हमार बिट्टी कहत रही ना, "मम्मी रे, कॉलेज में पढ़े जाए तो सब जन बहुत हमार हंसी उड़ाते, कहते साइकिल ना लेके आओ, तो वो टूटाई, टूटाई।" कहत रही, हमार बिट्टी कहत रही, "मम्मी।" का हेलीकॉप्टर से जाई का? हमार बिट्टी कहत रही ना, "माई रे, मम्मी रे, मामी हमको बहुत मानत है, जौन मामी गड़िया खरीदेन दो चक्का, वही ले ली है।" तू राखी बांधे आई हौ कि तू गाड़ी घोड़ा ले आई हौ? ए बिट्टी, सुन। कुल पे नजर गाड़ू, गाड़ी पे नजर जिन गाड़ू, काहे कि वो हमार भाई बाप दे हैं। गाड़ी ले आई, आई इनकर देखा, इनकर लाज ना आवत या। अरे तू गाड़ी लेके आई हैं। ए बूढ़ा, खबरदार से। तू पहले। हाँ। जा पानी लेके पानी दाना पिए लायक करतब करे हैं। तू का चिल्लात हो, अपन इज्जत खोवत हो। औ तई मान पहिले इनके काव लेक बा, काव देक बा, बिटिया के भर लीन, अपना भर ले आइन। पहिले लेवहिन देवहिन, लेवहिन देवहिन पे चालू हो जात है। राखी की तब देखो, तोहाँ का समझाई? बहिनी लेवहिन त आवत ही ना, और का तोहाँ चेहरा देखे है, बानू का लइयम रखिया, पहिले लेबै करबो। बान्हब तबे लेबै, खाली बताए हैं, बान्हब तबे लेबै, ना लेबै। त अब तू पाए चुकू। आइए? हाँ, पाए गए। ए बिट्टी रे, गाड़ी मिल गए। बाय बाय। जाए बताओ फिर तू हमें। लेके चल, ले जाइए, बैठ। लेके जाऊ? चलाए के ले जा। कैसे लेके जाबू? चलाए के ले ले जाऊ, चलाए के। हमार भाई बाप दे हैं। जा पानी ले, हमरे प्यास लगी बा। आइयो। पहले झगड़ा जिन हमार हे कठरिया, हमार पैसों से जिन चला। काल करू, अपने बिटिया करतब ना देखत हऊ। जब देखा वही बिटिया के हिसाब से, बिटिया के हिसाब से। तू तो पागल हो चुकी है एकदम से। तो का पागल हो जाए अम्मा? पहले जा पानी लेके आवा, खियावा पियावा, करिए जब देबू हमारे गठरी इधर है, हमारे पैसों से चुराओ जिन बहुत। दे दे अपने माई धरे, बियान हुआ काबू मार चोराई ली। हम तोहर न धरा, हम पानी ले आवत है। आई कहीं जवन हो गई, घर में फोर करावे हमरे। तू तो नहा के चली जाऊ, नैहर रहो तो बढ़िया करे। हाँ, तबे तो आवत रहो, फैल के रहत रहो, इतना तो गठिया के ले जात रहू ना। रहब ना, अब तो तीन बोरा ले जा। आवा लेके जाऊ। देखू, देखू, कैसे ले जाई तू, जा। अब वो आजादी जिन समझा, जा, जा, पानी लेके आ, अरे जा तू, पानी लेके आ। झगड़ा कर, बस करे हो कब से? पानी लेके आ। इतना दूर से आई, बड़ बड़वर हो कि तुमका निकलत नहीं बा। जा तू यार पानी लेके आओ तू, बड़ बड़वर हो, कब से आई बैठा है दुआरे। दुआरे बैठा। अब हम नीचे बैठा है, देख ले। लिया जा तू काहे घरा में? जब जात तब त भरी ही ना महतारी बिटिया, तब त हमार चुगली करी है। ए जा तू। ए माई, कैसन भई गई रे, ई त भौजैया। बड़ी सही रही है। तू त कहत रहू सुधर गई तबे आई बाटे। है बिटिया ना, बहुत सही रही है। देखत हऊ, हमें लिया कि भूमि बैठाए दिन, हमार गट्ठी कहे लिहे जे कथी ले हला अपन माई दे दे। कैसन? इहे देखा दे, अरे, अउते नता करे का होई के बाटे इहे। एमे गड़िए दे न का भौजी? अरे गड़िया उका गिन ले ना, उका गड़िया हम तोहा थोड़ दे, तोहा चला हम पैसा जाके खरीद ले होई थी। तू दे माई? और का? अब उ जहाँ से ले, उ कहाँ उपाय बा, तू अपने बैठे की। हाँ, चुप रह। भौजी आवत है। ला ढकोला पानी। अरे बहिनी, गिलास लेता आई हो तू। तोहरे समझ में ना आवत, इतना गर्मी पड़ता, कुल नले में सूखा पड़ गवा बाटे, पानी देता ही नहीं, ने कहाँ जाई, तोहे बिन जाई हम अब दुकाने से पानी आ ना। तू सब का पी पी रहा तू इतना दिन से? अब आ रहा पानी, दो बाल्टी लिया रे, खत्म हो गवा। माई तो बहुत रगड़ी है रे, पानियो ना पूछ, कब प्यास लगी मरे। ये बतावा, अबहीं त हमसे पूछत रहो कि बिट्टी कब अइहैं, कब अइहैं, तो आप पानी चुक गया तो तू पानी नहीं मंगा तोहरे बिटिया खूब इज्जत करी, जौन मांगतिन तवन देती। तोहर बिटिया अउतई ना हमार जीव जार दी, पूछा कवन भाषा बोलिन है। का हो? पूछा ना, मोहना बैठी हैं। अच्छा, तोर बताओ। कहत हिन, "करे भौजी, तोका तो भैया छोड़ देना, फेर लिया चलान।" एकर मतलब भैया इनकर छोड़ देना, ते बड़ी खुश रही। इनकर करेजा ठंडा गया, हम नहीं घरे में रहे। ना समझतू है। पूछत रहे कि हमार करेजा ना ठंडा ना, हम सोचत रहे अगर अच्छा करम कर तो का करे नहीं रहत उतना दिन। हम आए गए पानी से मिलते ही चली गए नहीं। तू कौन करम किया जो तोहार भतार ना लिए के तू अकेले चली आओ? अकेले नहीं आए हैं। हमार भतार कहे से। अरे जा तोरे भैया के फोन करे, तू वहीं अरे चला, जितना तोहार भतार का है ना, मुझे सब पता बा। अगर सुना, अगर हमार भतार ना कहे होता तो हमार भैया जाते ना, नहीं समझो। अच्छा, तू हमें छुआ जिन, दूरे रहा। काहे का गन्हात है क्या? हाँ, 15 किस्म के पाउडर। पता कौने कौने से चुम्मा लेवाई चली आई, लाज ना आवत या भाई आई है, गन्हात है क्या? और भर तोहर महतारी है ना, बैठी है। हमार चलत ना डंडा लेके कहाँ ले देखा, कहाँ ले गया? साफ बा। साफ बा। झूठे झूठे बदनाम जिन करा। अरे जा तू, हमार चलत हियाँ पे डंडा लेके खदेरी, भगतई जा तू ही ऐसे वैसे। तोर तो नहीं, हमरे के डंडा नहीं है। हमें बात सुनाई बा, तेका मतलब डंडा नहीं ना, बहुत डंडा बा। हमें तो कुल हरियरे हरियर देखा, डंडवा तोड़ दियो, वो कहाँ से? अरे तब ऐसन हो जा, लेके देखा, का कहिए नहीं समझाई लू, होश में रहाई। जब दोनों जने लड़ते हो तो हमारी इज्जते ना है ना, तो दूसरे मन से दूसरे के बतावा, गाड़ी में सोई जन के करके चुम्मा ले ले से इनका पता ना चला। अब यहाँ पिटिर पिटिर बोलत, इनके लाज ना आवत है। कहाँ है चुम्मा ले? हमें ना देखा, देखा कहाँ लिए बा? पूरा लाल लाल तो भवा। कहाँ? तोहर महतारी खुदे कहीं ना रे, गोलगप्पा से गाल पास चुम्मा ले लिए। वो तो हमार माई तो है, तोहार जीव जरत रहे तो तोहे सुना दे, कह दिए हमार माई। जा, बहुत होइ गया, जा खेत अपना हाथ रुका, बिटिया के लिए आई आऊ। काहे? उन्हें लूटे का? का लूटी ही? अक्की बेटा वो जन तोहार बा, ओकर ना बांधे रखे। नहीं, हमरे बेटवा के राखी बांधे के जरूरत नहीं बाटे। नहीं, हम तो यही नाते लिए ताकि हमहू लूटी, ओहो लूटी, तो तबे गड़िए पाउब ना हम। नहीं, जरूरत नहीं बा। भैया ना हमरे बा ना हम देब। अरे तो चले, चल, बात बताई साहब। भाई डंडा का? हाँ। ए माई रे, इनके हमरे राखी से बहुत जलन, हम चली जाई, नहीं, वापस चली जाई क्या? का वापस चली जाई? अब इनके जरते बा तो के के बानी बेटवा राखी? हमरे बेटवा खातिर बनाए, उनके थोड़ बनाए है। आपकी है। अरे तू चला घरे में, उठा यहाँ, चला घरे में। भौजी इतना हमसे लड़त ना, अबे ओके पता ना है, ओके बेटा कॉलेज से हम चांदी के राखी लेके आई है। तब ओकर अब बोली बंद हो जाए। हम ना बताओ, जब काल ओकरे हथवा में बंद देखा माई बिटिया भसर भसर करे हैं। ना, अरे हम का समझ लिया। ए माई, ऐसे बात नहीं, भौजी बहुत अच्छी बा, लेकिन वो तारी छनछनात नहीं, काहे ना, थोड़ा घर की स्थिति सही कम बा, ई छनछनात होई। ऐसन हा भाई, ओकर लड़के ही चलत बाटे। जाए दी, हम बड़वा रही। हाँ, तब तक जनते हऊ है कि छोट है। ए भौजी, चल, चल घरे में, हमारे बेगिल है चलत के, बहुत वजन हो गया। चला, पहले अउते कुल जहर उगुल देत हो। अब एक के बात ताना मरवाई दू, बीती बात कुल याद दिलाई दू। अब ओकर मुंह बंद करा लिहो तू अपन। जौन कुल बता दी काम है भौजी से। भुलाई गए रे, वो तो ताकि चुप हो जाए ना। हाँ, ओकर मुंह बंद हो जाए। खुश हो जाए रत। ए भौजी, ये सुन, सुन, ए भौजी। जल्दी से दौड़ के। खिसिया जी, तोको देख के चीज लेके आई है। हाँ? का ले आई? देखी ले, देखी ले आई, देखी मांगे, देखी ले। कि तोहन तक अलगे से चांदी के राखी ले गए। आ? चांदी के राखी में पर्सियम बा। हमें बनबो? का भैया नहीं, हमें बनबो ना? भैया भी तक तो सिल्वर कितने के रहा? तार वाला 1.5 लाख का है। हाँ? खूब चौड़ा ब्रेसलेट एक नया बनवाए है। अरे राम रे, तब तो ओका बेच दे, तो कम से कम इतना पैसा पाई जा भाई, अपना को मन दू तीन गहना बनवाई लेबे। अरे वाह, का? चला, चल बिट्टी पानी पी ले, आवा। माई तू हूँ आवा, आवा। चला, चला, जा पिए जा, पिए जा। देखा माँ पतो लायक की हउआ है। सुन ले, हाँ, मिल जाए तब गजब पक पक कइ ले जाए। जा।